हमरो बोलउआ घरे से आइ गवा। एक के गेहूँ साथे घुन पीस जात। बताओ, एक जनी एसडीएम बनी, उनके मनसेधू, वो अपने मनसेधू तलाक दे दी। हमहू एसडीएम बने चाहत रहे, हमार मनसेधू बुला लेत बा घरे। अब हम कौन पढ़ाई करी, हमरे ना समझ में आत बा। एक तो इतना स्मार्ट लड़की, पढ़े लिखे में ठीक ठाक रहे, हमारा अनपढ़ में गिनती होइ जाए। घरे वाले कहीं चला कुछ ना करे, चौका बर्तन करा बस, ये इतना काम रहे हमरे जिंदगी में। हम घरे वाले जाब ना भैया, हम पढ़ लिख के कोनो काम करब, हम एक खाना, हम अपने समाज के ऊँचे करब, नीचे ना देखाउब। बहुत नाव रोशन कइ लिहू, सब जनी कर दिया है, तू चला घरे। अब वो जान तू चौका बर्तन करोहिया है यार। हम नाही, नाही, तू आराम से पढ़ाई लिखाई करा, लेकिन घरे से करा। घरे से कैसे कर पाऊ? घरे तो पढ़ाई लिखाई में ना बुराई बा। हाँ। एसडीएमओ बने में बुराई ना है ना। अच्छा। बुरैया बा, दूसरे सथवा भाग जाए हम। हम भागे में, तुम भागे वाली देखाते। कौन भरोसा के कहे जमाना में? वो भरोसा ना, ना आता, 8 साल हो गए। अरे, जमाना के हिसाब से देखा भाई, हम ही ना, घरों वाले सब पंचर के हैं यहाँ। अच्छा, घर वाले तो का, तबे तोहरे पंचरे पेले हैं सब। कि नहीं बोला लाओ, बोला लाओ, बहने ने रखा। नहीं भाई। पढ़ लिख ले, कुछ आगे कर ले, कोनो काम करब, तोहरा नाम रोशन होए। अबले काहे ना पढ़े हुए? तो अब हमार मन कहत बा पढ़े का, मऊ ऐसे तो तोरी खान पढ़ लिख के कहूँ एसडीएम बन जाब, छोड़ छाड़ के मऊ भाग जाब तो। तब एक मारत लेके चलते ही घरे। हम जाब अब ना भैया, हम इतना मेहनत से पढ़े हई, हमार पढ़ाई में बहुत मन लाग बा, हम पढ़ा, हम जाब अब ना, हम बता ये प्रयागराज आ। अब प्रयागराज हो चाहे अब इलाहाबाद हो, हम इलाहाबाद की तैयारी किहे हई तो हम करब। सब दिन एक खान ना रहत। देखा हमरे आँसू गिर गया, हम छोड़ के जाब ना, हम तोहका बहुत मोहाई, लेकिन हमें पढ़ाई दे बस। बता दे भैया, बहुत होई गई तोहार नाटक। हमें ना पता। वो ना पता बा, हम ना। जाब अब ना भैया, पढ़ाई में मन लाग बा, पढ़ लिख ले, कोनो काम हो जा तो तोरे घरे आओ। अच्छा, ये बताओ, प्रयागराज कहाँ बाटे, कौनी जगह? ई सुल्तानपुर के लगा जाए लागा। हाँ। सुल्तानपुर होई के यार, प्रतापगढ़ होई के, हाँ। ओकरे आगे प्रयागराज। तो तू पढ़ ले, पढ़ ले। अगर तोहे ना पता प्रयागराज कहाँ बा, तो तू खूब एसडीएम बनबू, कोनो दिक्कत ना है ना। हाँ। हाँ, खूब अच्छे से पढ़ाई कर लिया। कैली? कैली। पैसो देबे? हाँ, हाँ, लखनऊ कहाँ बा? लखनऊ बाटे, सुल्तानपुर के ओरियन बा। अच्छा। हाँ। अगर तू पढ़ाई में पैसा देत हो तो हम पढ़ाई कर ले, तो हम न जा। बस, बस, ये तू पढ़त जा तो पक्का एसडीएम बन जा। हमें कोई टेंशन ना है, खत्म हो गई सब टेंशन। सही? सब टेंशन खत्म। ठीक बा, अब बन के दिखाओ क्या? हाँ, हाँ। पक्का? अच्छा, ये बतावा, सचिन तेंदुलकर के रहिन? हमें रोवाई लागेला, तू हमें लिया रे जाते यार। सचिन तेंदुलकर के रहिन? अब पता ना के रहन, हम क्यों नाव ना जाने, लेकिन हम पढ़ाई में दिमाग लगाए, हम हीरो हीरोइन के बारे में ना हमें। हाँ, हीरो रहिन? हाँ। चला फिर ठीक बा, खूब जम के पढ़ा तू। हाँ। खाना ना बने हुआ है? खाना बनाऊ ना भैया, हम एसडीएम की तैयारी करब। हाँ। हम और डीएम बना तो का छोड़ जात चली। निकल लिया, रहा यही प्रयागराज में, जा।